बिना काट पाउब बाबू, मेहरारू के बिना हम काट ओट ना पाउब। मारब ई लठिया ना गड़िया फाड़ जाए ससुर के नाती। हमार मूड़े पसीने गंड जात बा। काम मूड़े पाई के बा। अबे इतने सारे उठा नाहीं है। करे, उठा कि नाहीं अबे? निकरबे, गेहूं काटे के बाद। अबे कुल कराई के घरे काम बाटे, अबे तो पसरा है। अगर हम सारे आज जब लाठी ना तो हम गांड काट ले भाई। निकल मेरे। का बाबू? अबे तोका ससुर के नाती, अबे सुबेर ना आए बे। घाम मूड़े पाइ जब गेहूं काटे के बाद। अबे हम थक गए काट काट, जा काट के सारे। ए, सुनत है रे, कै बजे बाबू हो भाई? 8 बजे। 8 है? कहाँ रे, कहाँ? अरे, अब 10 बज जाई तब जाई। सारे के दुनिया गेहूं काट के बे तोरा ही बचा बे। लिया क्या पता ये गेहूं काट। ए, आओ रे, चल। सारे। दर्द ये ले आए। करे तो बे का करते रे, चिल्ला दे नहीं है बाबू। आवत ही। आओ चल। बाबू थको गा गोड़ा मीत दे। नहीं, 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 बताओ नहीं। पानी लेते आई? नहीं, रहाई, रहाई। अरे रहाई दे, पानी जाने नहीं, आओ चला गेहूं काटा चल। अरे बाबू इतना दूर से थक के आए होंगे बाबू, गोड़ा मीत। तू जा। हाँ? जा, जा तो गेहूं काट। जा, जा, जा तो गेहूं काटा करे। अकेले कैसे जाबे, रहू जाई ने? अरे हमार सेवा के करे? हम 3 ही बजे गए, हमार गोड़ बहुत पिरात, बचवा जा। अरे हम अकेले ना काट पाउब बाबू, मेहरारू के बिना हम काट ओट ना पाउब। मारब ई लठिया ना गड़िया फाड़ जाए ससुर के नाती। ना काट पाइए। सारे टाठी टाठी पेला तब ना है। भाग सारे। अरे बाबू, खाना वाना लेते आई? नहीं पता, जा सारे गेहूं काटे। जा तई। अकेला कैसे जाबे हमरो बात आ कबई तुमका? अब आए बताए अकेला कैसे जाबा? ए ना भेजा बता, हम और ना अकेले, जाइए। अकेले नहीं काट पाउब। ना जाइए। हम अकेले नहीं जाबे। करी जाए रोवाई लागे। भाग सारे। अकेल ना जाब हम। अरे मोरे बाबू, थक गवा, बैठ जा। कैसे ना जाबा? तू खा दे, दू दू टाटी खाबा, घरे में बैठा रहबा दिन भर। अरे तो सही बोल रही, तू जा, जा, भाग सारे। ए मोरे बाबू। करे ते मार मेहरारू है, बाबू मेहरारू है रे। सारे उल्टा शब्द जिन बोला है। गोड़ मीत देत है। बाबू गोड़ मीत, मीजा तू गोड़। भाग सारे तई। हाँ, मिजवावा तू गोड़। बाबू खाना वाना लेके आई? ए, नहीं पता, जा तू घरे, जा। अरे जात है बाबू, इतना थक गवा था, गोड़ो मीत दे। हमार पतोह कितनी अच्छी आई, हम कितना हीरा पतोह पाए है, हमार सेवा करत रहा था, इनकर ललमरऊ के मारब एक लात उठ गई। हमार पतोह कितना नीक है, हमार खूब सेवा करा था, रोज रोज टाठी टाठी खाई पाऊ, गोड़ मीजे जाए, राती को करिया मीजे जाए, आनंद आ जाए, आहा। अरे पतोह, अरे ए पतोह रानी। अरे हाँ बाबू। अरे बाबू, जाता ही खेते में धनिया खोटा है, खेते आई कचालू उचालू बनाई थी, खाए ले आराम से, उलर जिया बैठ के, तब तोहर गोड़वा आराम से मीत देबे। जा, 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 जा। हमार पतोह कितनी अच्छी है, हम कचालू खाई पाऊ। हमार पतोह हीरा है, हीरा। और हाँ, देखा हमू पतोह, ओकर तो गुड़गोबर है, पढ़ाई लिखाई से उड़ाई ना, खाना ना बने। पालागी काका। जय राम। और बतावा, हाल चाल ठीक बा? एकदम ठीक बा। देखा तो ही दादा बहुत खुश है, का बात है? हमार पतोह बहुत अच्छी है। हाँ दादा, वो तो सुने गाँव में आरी बगल सुनत ही, तार पतोहिया बहुत कुलच्छिन है। कब गए, कब गए? कुछ ना दादा, थोड़ा हाँ, हमार पतोह बहुत संस्कारी है। हाँ, गाँव में सुने है कि तार पतोहिया बहुत जवान है, मारी गई है। सारे बैठा, बैठा रहा, उल्टा शब्द जिन निकारा, तो तई बहिर होई रहे का हमका लागत है? नाही, आपे तो कहा दादा, तबे हम सुने, ये हमका ये सुनान है। अच्छा, हमका लागत तई बहिर होई रहे। हमार पतोह संस्कारी तो है, है। हाँ, ओकरे बाद खूबसूरता हुआ है। अच्छा, हाँ, हो सकत है भाई, आरी बगल गाँव में तो खून तो पीते ही होइहैं। सारे अरे, आप ही कहा दादा यार। सारे तई बहिर बलाए तई यहाँ आई, सारे खून पिया होते। हमार पतोह अच्छा बोल तो का बहिर बला सुना सारे। हाँ सारे, बाल हमें अरे यार दादा, आप ही कहा था। का कहे है? कहा था वो हमार पतोह हमार पतोह खून पिए थे। हाँ, बच्ची नहीं है। अरे कुल अच्छी नहीं है। अरे यार दादा, आप कहें हम सुने गाँव में। अगर वो आ जाए ना तो हर बट जाए। भाग सारे, ते मत कर, भाग, भाग सारे, भाग सारे। सारे एक से एक आ जाते हैं। कहा तन माँ बताओ, खून पिया था। अब अगर माँ बेटा ना हो तो भाई इनके मार लीत काट ले ससुर नाती। मारे यहाँ नरक कइ दीन है बाबू हमरे। जय राम सूरज भाई। जय राम भैया, जय राम। और भैया? ठीक है बा, तोहरे घर से आवत है यार। का भा? सूरज भाई यार, देखत है तू अकेले ही खेते में खटत है। अरे बा, हमारे बाबू हमका खटाए के हमारा मार डाई हमका। ऐसी बढ़िया हम परदेस वही रही थी, जानता है? अच्छा। हाँ, 4 दिन का बा। हाँ। ला। 4 दिन का बा, हाँ। तो हियाँ डाल के मार डावे। हाँ। हाँ। इहे सुनत ही। का हो? कि यार तोहरे बाबू थोड़ा बहुत गलत करते हैं ना आपक साथ। हमका लागत उनकर से कि सब कुछ है। भाई, हमरो डाउट हो, दुनिया अपने पतोहू बखान करत है। हाँ। और वो कहत हैं यार, अब सूरज भाई आप दोस्त हैं, बताइ देत ही। लेकिन मारे और जिन। काऊ कहें, काऊ कहें, बताओ तू। मारा जिन अपने बाबू। अरे मारा तू बताओ बस, काऊ कहें का बताओ तू। गाँव फाँव बेइज्जती वाला काम है। अरे ससुर बतउबे बतिये का है, अब हमका गुस्सा लागत बा बाबू। हम नाक कटाई वाला काम है, जानते हैं। बताओ बतिये का, बताओ। बात ई है। हाँ। अब आपके गए पूछे। अच्छा, अच्छा। तो कहत हैं हमार पतोह बहुत कुलच्छिन है। का बात करा यार? अरे यार, हम खुद ही अचक अरे गए। यार, अबे हमरे सामने ओका इतना मानत रहन भाई साहब, कहन पतोह रानी तू रहा घरे, तू काटे जिन जा गेहूँ, हमका अकेले बाल बीने भेज देन, तू यार कैसे बात करता है, इस कहीं ना सकते नो। सूरज भाई यार, हमका भले कम सुनात है, हाँ। लेकिन वो जैसे कहत रहन, कहेन हमार पतोह बहुत कुलच्छिन है। अच्छा। अब बहुत खून पियत है। अरे यार, हमरे विश्वास ना होत यार, हमरे बाबू ऐसे कह दिहन यार। अरे भाई। ऐसे कहन से, ऐसे तू जानता है ना? बहुत कुछ कहन। सुना है ना अपने काने से? अपने काने सुने, आँखी से देखे यार। पक्का विश्वास आए ना? पक्का यार, लेकिन मारे ओरे जिन भाई सूरज अब भाई। भाई इनका बताओ। जानते हैं? अब भाई इनका बताओ। यही सब बहुत कहत है ना, हमार पतोह बहुत मारी गई है। अब हम कहे, तू ही मारे हो। मारे, कवन मारे, पूरे गाँव में कवन हमारे मेहरारू को मार दे, बतावा। तू तो नाहीं मारे है। अरे यार भैया, हम काहे मारब यार? इहे एड़ बेड़ कहत रहन, हम कहे। एड़ बेड़ कहत रहन ना? हाँ यार। गुस्सा लागत है। हम अब चलते पूछी रही है। जा पूछे मारे ओरे जिन। नहीं, नहीं, अब ये ना हो भाई साहब के नसीब बहुत खराब बाटे। हमका भगवान बहिर बलाय बनाई दी। वो कही इस पतोह कतई न पाऊ हम। हेरे को ए बाबा, बहुत सारी के। बचवा, तू काहे आज तू बाप के ऊपर हाथ उठा? बाप के ऊपर ना है, तू पहले ही बताओ, मेरे मेहरारू तू का उल्टा सीधे कुल कही जावत है, का बताओ? काऊ, कुछ ना है क्या हम उल्टा सीधा? का कुल कही जावत? शब्द ना नहीं कह रहे। एक शब्द ना नहीं कह रहा? क्या तो का बता दी, बताओ बस तू। अरे हमका सुशील भैया बताए ना, तू हमारे मेहरारू जौन जौन कहत है ना, कुलच्छिन हमारे मेहरारू। उहे बहिरे तोका बताइस ना? बहिरे ना है, वो अपने काने सुने तो भले बहिरे, लेकिन सुने तो पूरा हूँ। लाल शर्ट पहन रहा ना? हाँ, लाल शर्ट पहने रहा हूँ। वो बचवा, वो बहिरे है। हम ओका निक निक कहत है, हमार पतोह अच्छी है, खूबसूरत है। ओका कहत खून पियत है। ओका उल्टा सुनत बहिरे है। अब शांत रहा, तू बहुत दिमाग खराब करे, परवाह यार, तोहार कॉलेज देखत है, तू हमारे मेहरारू को उल्टा सीधे जौन कहत है ना, तो बाबू, तोरे पर हमका शक है, तू सही सही एक बात बतावा हमका। का बचवा? सही सही बताया। हाँ, सही से। झूठ रहता जिन बोला। हाँ, हाँ। एक बात बताओ बाबू, हाँ। तू हमारे मेहरारू काहे के तने बखाना था, हमका काहे नहीं बखानता? अरे बचवा, वो हमार सेवा करते का ना दिखता है? हमका लागत है बाबू, तोरे और हमारे मेहरारू के बीच में कुछ ऐसा है। ना है बचवा, हम बुढ़ाई ना ऐसी का करब। अरे राम हो। हमका लागत तोहर दोनों में कुछ बा, हमरे को समझ ना आवत है। बुढ़ाई ना हमारे हाल चल लगावत है। हाँ। तू के भर देत रह कि तू आई के भर ना देत, हम तो देखत है 2 दिन तोहार। के तो अगर इसके भर देत आई, तू अपने बाप के ऊपर हाथ उठा दिया बचवा, बाप के ऊपर तू हाथ उठा दिया। सब बात है चोर, भाग गए अंदर। अंदर भाग गई। अंदर भाग। भाग अंदर। आवाज मेरा बताई जा, जा, फोकस है। अब भाई तोका तोड़वाओ तो जा अंदर। पतोहिया, अबे तोका धनिया खोटा देबा। अबे हम दूरा मोटा पाए में तोका धनिया ही खोटात बा। आज हम बेटवा खाते मार खाए, तोरा चलते बेटवा खाते मार खाए। अगर तू चली गई हो तू कटे, आज हम ना मार खाए। अब आज उ बहिरा।